हे धन्ना, देखा तो खाती हरी हरी भरी भरी घास लइके आ बाटन, खाई लिया, आ तू हरी भरी होई जाओ, आ दूध अम्मा ढेर ढेर दिया जानियो, कहिया कि हमरे फैमिली ज्यादा है, इतना परिवार यहाँ हमरे कि अब का बताई बहिनी, पेट ही ना भरत केहू के दूधे से, हैं, एक एक गिलास जा सब उठाई लेती हैं, त खतम होए न चराती बाटा बाल्टी का दूध। यही में बेचा बिकनाई का जा सब जने चाट पोछ के खतम कर देते हैं, का घी बनी और का दही बनी, अरे कुछ नहीं बने वाला बाटा। यही के नाते धन्ना कही थी बाटा, हलियो खाओ, खाओ, कम में ना रहो तू, पीछे ना हटाओ तनिको। हमरे घर का मनई जना पीछे हटत है, खाती है दबाई के, तो तू काहे ना खाओ, तू तो दूध देती हो। हाँ, फ्री फोकट मनई तू खाती हो। ये धन्ना, जानती बाटे हमरे दुइ ठो बिटिया ही, यक काम ही नाई करती, यक तिरी नाई घुसकौती हैं, बैठा बैठा खाती हैं। त तू कहाँ बैठा खाती हो? तू तो दूध देती हो, दूध। अब घरे भर पी के मगनी रहती हैं तोहार दूध। त लियो तू खाओ, और हाँ, खाए में कटूसी बिल्कुल नहीं ना किहो। खाओ, दबाई के खाओ, घटी वराई त हम्मे बतायो। खाली घोए घोए कह दिया, हम दौड़त आइबे, तुहाँ घास फिर से दई के जइबे। हाँ, अल्लड़ अल्लड़ हमरे पतुआ बाटी, बिटिया बाटी, लेकिन नाई सोचती कि सानी पानी चलाई दी भैंसिया के, या घास वासी दई दी। अरे इनका लगनी का दीदा, दीदा छौका लोग पता नाई कहाँ छौकती हैं, जाए जाए अपन अपन दीदा। हाय बहिनी लोग, भैया लोग, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। कैसे हो आप सब? ठीक हो ना? जाड़ी लागत है बहिनी? जाड़ी तो लगता है, राम ही जाने कितना जाड़ी होती है या बहिनी, इतना जाड़ी होती है ना, हम गरीब दुखिया का का होती है, जकरे पास घर ही ना हो एक बित्ता। बहिनी, आप ही सब भगवान का शुक्र करा करो, क्योंकि आप ही सबके पास घर ही बाटा, वतन ही बाटा है। नहीं तो यही जाड़ी में सबसे खराब स्थिति एक ठो गरीब दुखिया के बाटा है, बेघरी का, आ एक ठो बूढ़ा बूढ़ी, एक ठो लड़िका निका। काहे कि वनिका लगन से ई ठंडी झेलाती नहीं, बड़ा जाड़ी लागत है, हमरे लागत है बहिनी, ना तो हमें एहसास हुअती बाटा है। जकरी ऊपर वाले का शुक्रिया, वही के हुई बेड़ा पार। बाकी बहिनी पीठ पीछा मनई कुछ बोले, कुली बाटा बेकारी, हाँ नहीं तो। हाँ? हाँ, कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान। हाय मैं तेरे कुर्बान, कजरे ने ले ली मेरी जान। हाय रे मैं तेरे कुर्बान। हाँ? नहीं रे अम्मा, नहीं, ते नहीं जाए सकती बाटे। हे अम्मा, अगर तोका जाए के बाटे ना, त यहाँ है भूखी का पेटे पे लाती मारी का जा, लाती मारी का रे अम्मा। का रे बादरनवा, तोरे मस्ती चढ़ा बाटे, हाँ? आई का देखा बहिनी, डउकाई दीसी हम्मे। इतना डउकावे की एकर मनी कहती बाटे, दिन दहाड़े मनई के हार्ट अटैक दिए बेहाई। ये नहीं तो डरुआई देती हैं यहाँ से इनका लोग, जैसे लागत बाटा कि भूत पिचासी आई। अरे त कौने डाइन से कम ही हम कराउल गए। हाँ नहीं त अब कौन पैतरा आजमायु है? का चाही, का चाही, का करे खाती हमरे लगे आयु है? ए बिटिया, अगर ई उटी पटांग काम करे खाती हमरे लगे आयु है, ऊंच नीच काम करे खाती, त बिटिया जानी जाया, बख्शिश नाई बाटा हमरे लगे। ऐसा नहीं मारा भी, ऐसा नहीं मारा भी, दू चार लापड़ी में त सूती जाबू जमीनी में। हाँ, काहे कि हाथ त टूटा है एक ठू, उहे पकड़ के उठा के पटकब धाई से। ए अम्मा, जानती बाटे, एक ठू ते हमारी महतारी हुअस, जवन हमार या कहनाई नाई मनती। आ एक ठू हमरे सास या जवन हमरे नंदिया पुष्पवा चमेलिया के दूनों निका बाती मानती है। आ ते है कि तोरे लिए तोरे बिटियावा जैसे लागत है नागिन हुए, नागिन फेटरी नहीं हुए, हमेशा जार मुँह से गुलाती है। त तनिका हमारी वाली करी जा, त हम तोका कही, कब हमारी वाली नहीं की है, एक त हमरे भूख लागी है। अच्छा, गरज का बाटा हमरे लगे आए बाटियो, भूख लागी है त जाके पछू मुँह कह के भूख लिया अच्छा से, भू भू करब जा। कुतुनिया, जाती नहीं, जाती नहीं, हमरे लगा कालू ना मिलती बाटे, भूख लाग बाटे त हम खजाना दिया भाई, तू है खजाना। भाग का चली जा मकरनिया, नहीं तोहारी मकर ही मारी, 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 मारी ना छोड़ायन, त कहा ई गंगाराम का बिटिया कहे का रही, रूपमती का टियपरी समझा, टियपरी नीक समझा, गलती ना किहा, जानी? हाँ, ई रूपमती जवन है ना, नीक खाली अपने पतोहिया के सथवा रहती है, बिटियावत के सथवा त नागिन बनी रहती है, नागिन जलेबी गतन टियर ही। का घटली बाई रे, का घटली बाई? ते हमरे लगे आए काहे बाटे, ई बताओ त। फोड़ देबे अब बापू बोनवा, अब्बा जानी चाहे। ढेर रिस हमें लगाया ना बिटिया। या त कई कई का मारा तोरे लोग खाता खाती नहीं मरत या भतारी काटल लगे। अब हटबे रहिया माई की, कि रहिया छिया के खड़ी रहबे? आय? का घटा बाटा उहो नहीं बतौते, रहिया में की हटती नहीं है। का चाहते है, जवन नीक सुखतवा बाटा उहे तूर के बैठाई दी का तोका? हैं? दुनो हाथे से लूल बनाई दी। हे अम्मा, पेटवा गुड़गुड़ात है अम्मा, भूख एतना जोरी लाग है कि का बताई। अम्मा रे, काहे नहीं अपने पतोहियन से कहत घर में खनवा हम्मन का दई दिए? एक रोज अगर हम्मन का गा खाना दई दिए त का खनवा जुठारी उठी? आय अम्मा, वन्हन से खाबी मांगेन, बनाए बनाई खाबी, कानी कहाँ भागी गई है। कहती रही, अब्बा जब अम्मा खइहैं, पापा खइहैं, त तू खाई लिया। ए अम्मा, बाबूजी ना खाए, त का हम खबे ना खाई? आय, कहूँ हम घर के पतोह होई कि बिटिया होई? बिटिया जानती है घर का लक्ष्मी होती है, लक्ष्मी। हाँ, वो तो ठीक है, बिटिया घर का लक्ष्मी होती है। त अम्मा, काहे भौजैया हमरे संगरी ऐसा करती हैं? लक्ष्मी नाराज होई गई तो? ओए, ओए हमार बच्चा, बिटिया घर का लक्ष्मी होती है, लेकिन तोरे लोग कुलक्षणी हुआ, कुलक्षणी, जानियो? हाँ, नहीं तो तोरे लोग बिटिया के बदले जंजाल ही बन गई है, जंजाल ही हमरे सिरे। बड़ी आई है, बिटिया हुए। चलो, चलो, हम कही थी बाटा, चलो लइला ठूस लिया। हाँ, नहीं तो सारी बात सुनी पतोहिया से और का हम। ये अम्मा चाहे जवन कइले, नाई तोरे बाती का बुरा मानब, बस हम खाबी कहि दे, दई दे भौजैया खाई ली। जवनी मेर का कारनामा तोर लोगन का करतूत है, चार पैसा काम ही ना करतू, चार पैसा तो दूर की बात है, एक पैसा काम ना करतू। भौजैया तब ढेर का खाना निकाल के दी है। चला, चला हम आज भौजैया से तोरे डांट खाई लिया। जा ठूसे का मन कहत है, झुनकी भरे का मन कहत है, चला भरी लिए, तोर लोगन का पेट पे या इंडिया का गेट हुए, भरे का नौवे ना लेत। दादा रे दादा, दुई ठो ईंटा बांध लिया वहीं पेटे में, आता ठूस लिया वहीं पेटे में, ताकि भूख उख ना लागे, जू का जंजाल बनी हाउ। ये अम्मा कुछ कहिले, लेकिन चल परवस दे, तही खनवा परवस दे खाई लिए। चला, चला, अब ई रुआउना धौना हमरे आगे बंद करा, काहे कि तोहरे लोग बहुत बड़ी ड्रामेबाजी हो। हम कुल बूझी थी, कुल। हम्मै ना उल्लू बनाए नाई पैबू, तोहरे बस की बात ही ना, अपने बापे का भेजाओ, बापे का। ये अम्मा, आओ, आओ। अब बापे का हम अपने भेज देबा, मिले तो अम्मा, भेज देबा, कह देब जाके हमरे अम्मा क उल्लू बनाई दिया। देखियो हा दीदी, देखियो, अरे जानती नाई बाटी, बड़ा मेहनत, बड़ा मशक्कत लागा है अम्मा के मनावती। नाई ती पनीर की तरकारी तुहई लागत है, हमन के खाई के मिलत। उहे भट्टा जौन बना के भौजैया रखे है ना, उहे भट्टा भर हमन के मिलत खाई का, या तो उहे दाल। अरे दलिया आज फ्राई किया ही, फ्राई तड़का मारी है, तड़का दलिया में, दलिया में नहीं देती, उहे बैगन के तरकारी देती खाई का हमन का। लेकिन अगा हमरे चापलूसी कई के अम्मा के ले लिहन खाई ती बाटे। अब आई है भौजिया जब फटियाई है, त केकरे पे गुस्सा उतरिहैं? अम्मा पे। हमनी के का पटर पटर बोलबो करिहैं, त हमरिया चुपाई मार के खाली सुने लिया। बड़के भैया खाती पनीरिया बनाए रही, और बाबूजी खाती बनाए रही, और ये अपना कुल डरती, लेकिन अब खाली बाबूजी खाए पइहैं उतने पनीरिया में, अब भैया खा पइहैं, उनके लोगन के डरे वाला हिस्सा जनी रहत ना, हमरिया खाई थी बाटे। भतारी कटिन अब्बा भड़किहैं त बहुत विधवा थी, लेकिन का करे के बाटे, अम्मा के आँखी खजूरे हमरे निकारे हैं, हमन त गुस्सा थोड़ी ना उतरी, हमरे रोई गई का मने मनाई लिया जाई भौजैयन का, ठीक है रे दीदी? हाँ, भागा भला भाई मनावे जाबो, उनके लोग कामर करता दलता भाई बाटी, हाँ, लिया दिया उनका खाई थी बाटा, अपने बाप के कमाई खाई थी, अपने भाई के कमाई खाई थी, उनके लोग नहीं बिरवाही मारे जाती है, नहीं खजाना कमा के लेके आवती है कि जौन हुआ थी बाटा तियल नुअनी हई हऊ जौन घटा रहती है, तेन घरा कवन ही लोग लाके पुरियावती बाटी। लेकिन दीदी, एक बात कहबै, आज पनीर के तरकारी उहो अगाह खाए खाए हमन का रानी महारानी वाला फीलिंग आवत है अंदर से, फीलिंग होती है, फीलिंग होती है, फीलिंग। समझी ना रे दीदी हमरे फीलिंग को। ए मकरऊ लोगे, ए, मना खिखाई खिखाई हंसती बाटियो। ई जवनी हंसती बाटियो, दांत फारी फारी ना दच्ची दूरा लोगे, तोहरे लोगन का बत्तीसी तूरब। मने खाए भी निकारी कहा, खाए नाहीं सकती हैं, आगा लइका सियावती हैं, सियावती, का करक सियावत है रे? हाँ? ना खाए को है तहीं तू आप दिया, तू आप अब मुन दिया, अब एक हमार पतोहिया खाई ली है, या तो भैंसिया के दई दी है खाई ली। बड़ी मक्कर बिटिया है हमारी बहिनी, अबे हम का बताई, अबहिन तक भूख ही लागी रहा। अब देखा, दई दिया बाटे ने निका पचा निका हम खाब कि खाए लिया है, लेकिन खाए नाहीं जाती बाटे डाइनियो लोगन से, खाए नाहीं जाती बाटे मकरऊ लोगन से, हर चैया लोगन से। ई नाहीं कहती बाटी कि खाए ली खाए। ए अम्मा, हमरे दुनो जनी खाई थी बाटे, त सीरियलवा देख, सीरियलवा, नहीं तो वराई जाई अम्मा। वराई जाई त का भा वराई जाई? पीछा कई के हम देख लेब, हमार पतोहिया अम्मा मोबाइल चलावे के सिखाया बाटी। जानियो, तोहरे लोगन घता नी, तोहरे लोग त खाली खाई के आगे माई कब याद किया आयो। आवाज ही नहीं मुँह से निकले के चाही। चुपाई मारी मारी, मुँह डोलाए डोलाए माकू माकू कई लियो, आ यहाँ से भागी जाओ। हाँ, सन्नस निकल जायो, अगर ये आवाज फिर से सुने नी, खिखिया खिखा हंसियो फिर से, त जान जाए बत्तीसी तूड़ी के हाथे में रख दिया बाए। गुड मॉर्निंग दादी। हाँ, मॉर्निंग, मॉर्निंग बिटिया, मॉर्निंग। और हमार बच्चा पढ़े जाबू? नहीं। आई गई घुघुटाही मटकानी जुल्फैया तीनों आई गई, हमन का देखिउ लिहैं खाते। बसंतवा रे अब्बा देख बवाली खड़ा करिहैं बवाल। हमन का का करे के बाटे, बवाल नहीं चाहे जौन मन तौन खड़ा कराए, हमरे तो बस खाए जानी के बाटे खाए। हाँ, जवन होई आगे तौन अम्मा देखिहैं। अरे हमार जीजी, ये देखो, देखा पुड़िया लैला खाती बाटी, आ पनीरिया तरकारिया लइका खाती बाटी। ये हमार जीजी, मनिया सुबेरे सुबेरे इनका लोग खाबी खाती हैं, चहिया कब ढकली हैं? कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान, हाय मैं तेरे कुर्बान। ए दीदी, दीदी रे, देखिस मोटकी का? हाँ, हाँ, ताकत है, मुँह बाय ताकत है। अब देख तनी घरी मुँह टमाटर नियन लाल हो जाई। अब तनी घरी में गुस्सा आई, तनी घरी में करे मुँह पे। गिनी उल्टी गिनती गिनी। नहीं रे दीदी, जरूरत ही नहीं बाटे। तोर गिनती खत्म नहीं हुए, वैसे पहले गुस्सा आ जाई, गुस्सा। बूढ़ा! अरे पतोहिया, का होई का दादा, काहे गरजाती बाटे? अरे दादा, अगर गुड मॉर्निंग बोले चाहत हो तब हम बोली ता है गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। अब का चाही तोका? इतना जोरे ते चिल्लाती है दादा, सबेरे सबेरे मनई चाय पानी पियत होइया, लेकिन तोरी आवाज जरूर सुनत होइया। पहले एक बात बतावा, हमार बाबूजी इतना दिन से काम करत करत थक गए रहे, कहिन या पतोहिया हमें पनीर की तरकारी खाए के, जिनको पापा कहन लावे का, उन्होंने कहिन हमहू खाबे, यही के नाते में पौवा मंगाई लिहे रहन। आ तोहार बिटिया चटकोरती है, तुम्हें का लागत है मेहनत नहीं लगा बनावे में, पैसा नहीं लगा बाटे? हैं? मरद खट्टी बनाए रहन, अपने ससुर खट्टी बनाए रहन, ये निकल लोग फूक फूक चस्का लियती हैं। ये भौजी, फूक फूक नामू नामू करी थे भौजी, नामू नामू, चस्का थोड़ी ना लीती बाटे भौजी, और चस्का त चाही के लग जाती बाटे। ले ले, वह दखिना भौजी लेके आ बाटिन चहिया, ले लिया, एक ठू ले लिया कपा पी लिया। हाँ, नहीं सुरुक सुरुक का चस्का लिया। का बात करत है रे पतोहिया? मने हमें मालूम ही नहीं रहा कुछ, हमें मालूम नहीं रहा पनीर सनीर के बारे में। वनहरिया कहिन हमें भूख लागी बाटा, यही के नाते हम कहे निकाल लिया, निकाल खाबा। ए भौजी, हमरे परमिशन लइका खाई की बाटा, अपने से नहीं निकाले हैं। आज उंगरिया ना उठाए पाइबू, उठाइबू उंगरी तो अम्मा के ऊपर उठाइबू। अने तोहरे पसंद कितनी मक्कारी बाटी हो, हैं? बैगना तरकरिया रखा रहा, भट्टा तरकरिया नहीं खा जाती तोहरे लोगन से। अरे इनका लोगन का नौटंकी तो बहुत ही ज्यादा बढ़ती जाती है जीजी। हमरा वही बैगन तरकरिया खाते नहीं, आ इनका लोगन का छठी में नहीं पड़ा रहा कब पनीर, कि पनीरिया लइका बैठी हैं। ए भौजी, ये क्या जगह पे मुर्गा होता तब नीक लागत, लेकिन भौजी कौनो बाती नहीं, चलाई लेब चलाए, पनीरिया नीक लागत है, ऐसन कौनो बाती नहीं है कि नीक नहीं लागत है। हाँ रे दीदी, सही कहती है, खाए में तो मजा आवती है, मजा। वो टेस्ट हमारी भौजी देती है हमें कि का बताई। इतना टेस्टी काश कौनो अड़ोसन पड़ोसन बनाई पइहें, जितना टेस्टी खाना हमार भौजाई बनावती है। ए जीजी, खाए ले जा, खाए। कब छठी में नहीं परा बेचारिन के। अरे अनहरा पूरा खाई जइहें, डकरवा नहीं लिहें। ये अनहरा यहाँ किसी में के आदमी है। आदमी? ए भौजी, अगर हमरे आदमी होई, तो मेहरारू क्या हुआ भौजी? काहे रे बजावे? काहे रे कतर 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 बोला तेरा? कैचिया नहीं आई थी? तोरा लगन का जबान काटे लेबा हम कैचिया से। जवन जीभ होई गा पाँच हाथी का। देखा बहिनी, देखा हमें बाका फुसला खनवा लाई लिया बाटी, और ऊपर से जबनिया लड़ावत है, जबनिया हमारे पतोहिया से। खींच लिए पकड़ के जबनिया तोहर जानी जाए। डोंटरी पतवा डोंटरी। अरे भाई से आज दूधवा दी ना, तो भाई फारी का पनीर वनीर बनाई दिया पाए। अरे तो हाँ बूढ़ा, दूध फारी का पनीर ना बनाई तो तोहरे बिटिया निकाय ना, हम मारी मारे मुर्गा ना बनाए तो कहू का कहे रही पतुआ।